तू हमरे अब कपार को मरबू हो, छितरउबू हमार पूजा के सामान कुल। सुबह के 9 बज गए और ये अभी तक सो रहे हैं। ओए, उठो। ओए, अरे। हाँ? Good morning, how are you? हाँ? का कहे रे? फिर से कहो तो। अरे, good morning, how are you? हरामजादो, तू हम्मे गुड़ से मरबू, पहाड़ या कौआ तू। अरे, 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 नहीं, नहीं। आवाज के बाद हमरे सामने अगर अंग्रेजी बूक्यू तो हम तोहका नहीं, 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 अरे, ना, ना, नहीं। बजत बा, भाई, तू जगावे आ, हरामजादो, खेते मनई पहुंचा हुई है। भाई, पहले हम खेते जाई। अरे, गोहार लागो, अरे, मम्मी, दौड़ो। नहीं, अब मैं इंग्लिश नहीं बोलूंगी, अब मैं अवधी बोलूंगी, देहाती बोलूंगी, नहीं तो भी मोटा गैंडा सुन लेगा तो फिर आके मेरे के खूनेगा। अरे अम्मा दौड़ा हो, अरे केउ दौड़ा, गोहार लागा, ई हमरे सास के पुतवा हमका एतना मारिस, ससुर के पुतवा हमका एतना मारिस, हमार दहिया खून उठा। आहा हा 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 हा। अरे मोरी अम्मा, आहा हा हा हा। अरे हम काउ कही अपने अम्मा बाबू का, हमार जौनी जगह शादी कइ दिहिन ना, हमार एकदम जिंदगी नरक होइ गई बाटे। वो लड़का के चाल स्वभाव ना देखी, बस ओकर धन दौलत, ट्रैक्टर बा, टाली बा, घर दुआर बड़क बा, खेती बा 40 बीघा, उहे सब देख के हमार शादी कइ दिहिन। और लड़का के बुद्धि ना देखे, एकदम अनपढ़ गंवार बाटे। सोचे रहेन है शहर के लड़का शादी करबे, 12 बजे रात ले टहरब, और ई हमरे जौनी जगह शादी होई कि तो हमें 12 बजे रात ले खूनत है। आहा, आह। अरे बहिनी, काहे रोवत हिउ? अरे अम्मा, का बताई, हमरे जौन ससुर के पुतवा बाटे, केतना बकलोल बा, एकदम अनपढ़ गंवार बाटे उ। आज हम ओसे इंग्लिश में बात काव कइ दिएन, हम्मे एतना मारिस, एतना मारिस कि काव बताई, हमार हड्डी हड्डी कुल मुचक गए हैं, ये जान ला। तो बच्ची, हाँ। तुहे एक ठे उपाय बताई। उपाय? हाँ। ऊ कौन उपाय, अम्मा? तो ताकि फिर तू मारी ना जा। हाँ। और तू ले आवा देवी जी। देवी जी? हाँ। लेकिन अम्मा, हम तो अबहीं घर से बहरे हरे ना निकले, अबहीं घर के बहरे हम दुनिया ना देखे है, हम कहाँ पाइब देवी जी का? अरे हम बच्ची तुहे देवाई दियब। तू देवाई देबू अम्मा? हाँ। हे अम्मा, तब एक काम कर, हमें जल्दी देवाई दे। और तुहे देवाई दियब। हाँ। ओकरी बाद में तू, और देहात में जनबे करत हू, पूजा पाठ के ना, हाँ। बहुत महत्व होवत है। अच्छा। और मनई वह पूजा पाठ करत है, और तुहू, हाँ, 1 बजे तक पूजा किहियो। और 1 बजे पूजा करबू ना, 1 बजे तक, हाँ। तुहू काम से छुट्टी पाए रहबू। अरे अम्मा। आपन अइहे, चाहे बनइहे, चाहे खइहे, अब आपन तू पूजा बैठी रही। अरे अम्मा, ई तो बड़ी नीक अकिल बाटे, हमें कामो काज से छुट्टी मिल जाए। ए अम्मा, एक काम करा, लेट ना करा, तुरंत चला। चला, तुमका देवाई दी। हमें यही लागे देवी जी चाही। हाँ, चला। चला अम्मा। चल अम्मा। ल्या, ये नहीं हुए दूध दुबैया माई। अच्छा, ये नहीं हुए दूध दुबैया माई? ये नहीं हुए। अच्छा अम्मा, ई दुबैया माई वाला कुछ मंत्र बा कि बस वैसे पूजब? तो मंत्रवा बताए दिए थे ना। हाँ, तो अम्मा बताओ। जय हो दूब दुबैया। हाँ। सासु मरे औरो नंदोइया, यह कह के पूजियो। और जौन बाटे सुबेरे से लइके और जौन बाटे 12 बजे तक पूजियो और 4 घंटा पूजा करियो। अच्छा? ठीक बाटे अम्मा। हाँ। तब तो हमें कुल काम करे छुट्टी मिल जाए। हाँ, कुल काम करे छुट्टी मिल जाए। वो यहीं अपने बनौबो खाबो करिहैं। अरे अम्मा, तू हमें बहुत बढ़िया आइडिया बताए दू। हाँ। आ हम देखा सबेरे से उठ के, हाँ, और दोपहरे में पूजा करबे। चाय नाश्ता कइके बैठी हूँ। अरे अम्मा, ठीक बा अम्मा, ठीक बा। चला अम्मा, अब देरी ना करा। पूजा पाठ है। हम यही लागी चल के पूजा करबे। हाँ। अरे अम्मा, बहरे चले के पड़ी, घर में ना कर सकी पूजा? नाही, घर में ना, चला बहरे पूजा। ठीक बा अम्मा, चला। यही घर में बनइहे खइहे, और तू चला बहरे, जौन बाटे तुहे बताई दी, बहरे वहीं पूजा की। हाँ, हाँ अम्मा, ठीक बा, चला, हाँ। चला। यही कुल धई के यही लिपा, आए? ठीक बाटे अम्मा। यही लिपा, ढीला पल्ली पकड़ा, आए? ठीक बा अम्मा। और लाओ, हम जल्दी से जौन बाटे गाड़ वाड़ दी, आए? हाँ अम्मा, गाड़ दा। अरे, कहूँ लेके भतरा आवत ना हो। अरे नाही अम्मा, तू गाड़ा, हम जौन बाटे देखत हई। जल्दी करी, नाही जान तू आ जाई है, तोहर भतरा हमार भतरा हो जाई। नाही, नाही, तू गाड़ा, हम देखत हई। ए बच्ची। हाँ अम्मा। अरे, तू करा है, पता ना कहूँ आवत ना हुए। अरे बहिनी, तू जल्दी करा। ठीक बा, अम्मा। देख ले, थोड़ो भद्दरा होइ जाए। ठीक बा, अम्मा, तू जा। जैसे बताई, तू जैसे करी ना। ठीक बा, अम्मा। हाँ, वैसे करी, हम जात हई। हाँ। चलत हई बा से दूब दुबैया माई पूजब। कुल फूल उल चढ़ाए दिहन, बस ये अगरबत्ती सुलगाई के और चलत हई आपन पूजा शुरू करबे, देर न करबे। जय हो दूब दुबैया, सास मरे और नंदैया। जय हो दूब दुबैया, सास मरे औरो नंदैया। जय हो दूब दुबैया, सास मरे औरो नंदैया। जाई देखी, मनई तो पठाई दिहन खाए का, हमहू जाई खाए आई, तब जौन बा फिर जाई खेतवा। आय? अरे, ई तो दरवाजा बंद किहे बा, कहूँ गए बा का? जाई देखी बगिया में तो ना आइगे। जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। अरे बाप रे, ई तो कहा कि बा, जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। सासु यके यानी कि हमार अम्मा और नंदैया यके मतलब हमरे बहिनिया। अरे उ सोचत बा कि दोनों जनी निपुरी जाए और हम अकेले रही, तब काव कही? पूजा करती बा, हम कुछ कहियो ना सकित। दरवाजा बंद बा, का जनी खाए के बने बा कि नाय बने बा, कब से बैठी बा। तब जवन नाटक किहे दादा, ठीक बा, कइ ले तू पूजा, तबे जौन बा। देखी, मनइन के छुट्टी किहन गए खाना वाना खाए, चली देखी आज बने वने बा कुछ कि नाय, नाय कल्हिया कि नाय जौन बा, अपने बनवे खाए के परे। और पूजा बैठी, अरे फिर आज बंद बा दादा, हम्मे लागत बा फिर ई आज पूजा बैठी बा, आज फिर हम्मे बनवे खाए परे। ओहो, ई तो मारे बा हाथी मचाए देहे बा, का जनी कवन देवी पाई ग बा, वही में रटन रटाए बा। जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। ओहो, हे भगवान, तो जवन मेहरारू पाई गए, तो हमार पूरा परिवारवई नाश कई दे बपई। अम्मा और बहिन का हमार यस जाप करती बा कि जाप से मार डारे, अब हम तो खाए बिना मार डारे रे भगवान, हम कवन उपाय करी अब? हाँ, हमहू अब अकिल लगाओ, केहू पहुँचा मनई से मिली, अब कुल ओका हाल बताई, तब उ ज्ञान हम्मे दिए। हाँ, झगरू दादा, उनसे बढ़िया बुद्धि के बतावे वाला बा है। अब चलत हई अब झगरू दादा के लगे, नाहीं तो हमार पूरा परिवार वही साफ कर दे। चली वनही कुल बुद्धि ली। झगरू दादा, आवत हई तोरे लगे। बतावा, जौने मौके पे गैस खतम होइए कि खाली चावल बनाए पाए रहन। बतावा, ऐसन टाइम पे गैस खतम होत है, अब गैस आने जाई तो देर होइ जाए। सोचन चली चार ठी लकड़िया ले आई, वही से बनाए ली। दादा तहीं मिल गए। अरे झगरू दादा, जय राम, जय राम झगरू दादा, दादा। जय राम, जय राम। का हो रामभवन भैया? अरे दादा, हम बहुत परेशान हई दादा। हाँ यार, दुबरान तो है, किस परेशान है? अरे दादा, हमार मेहररुआ दादा बैठ जात है तो 4-4 घंटा उठबै नाहीं करत। हैं? अरे दादा, हम बहुत परेशान हई। गादरी बा का? गादरी नाइन दादा। हाँ। ओका का जनी के अकिल बताई दिहे बा, उ पूजा बैठ जात 4 घंटा तक पूजवई करत है। पूजा 4 घंटा? हाँ दादा, हम बहुत परेशान तब तो जून खाई जात हुई। जा दादा, अपने बनई, अपने खाई, अपने जाए के मनई देखी, जौन बा खेते में लगाए है, मेड़ बान्हत है। हम बहुत परेशान है, खाए बिना मरियात है दादा, यह जान ले। तो अच्छा ई बतावा, उ पूजवा कथू करत है? अरे दादा, ये दू बिगाड़े बा। अच्छा। और जवन मंत्र मारत बा ना, उ हमार परिवार वही साफ करई अब दादा। उ कहत जय जय दूब दुबैया, सासु मरे और नंदैया, और हमरे अम्मो को मारे चाहत बा, हमरे बहिनियों को मारे चाहत बा। हम तो खाए बिना मरिया, के बचे हमरे? अरे तुहूँ तो राजू हुआँ चला गया लखनऊ से मेहरारू लाया इंग्लिश वाली, तब होगा। दादा कौनो उपाय बतावा दादा, तोहरे ऊपर बा। हाँ, एक दिमाग बा। का दादा? एक दिमाग बा। का दादा? अब हम तुम्हें बताई दी, वही जाए करा। अरे दादा, उ देवी पूजत बा, देवी। अरे तो तू देवा पूजा। हाँ? हाँ। अरे तो हम देवा इतना जल्दी कहाँ पाई जाब दादा? अरे तो यार, हम बतावत हई ना, देवा तो यही है जंगलवे मा। हाँ। हाँ, उ देवी पूजत बा, तू देवा पूजा। अरे दादा, तुरंत बतावा के लिए हमें देवा के दिया। हाँ, हाँ, बस हो दादा। बतावत, हाँ, हाँ। ये तोहरे देवा का उनके दूब दुबैया चल बैठी है। अरे बिल्कुल, बिल्कुल, रुक जा, हेरे दे, हेरे दे। देखा दादा, देखा। यही कहाँ होइहैं? हाँ, यहाँ मिल गए। मिल गए, मिल गए। मिल गए, मिल गए। अरे दादा, दिया, जल्दी दिया। अरे रुक जा, निकारे दे, हिसाब से निकारी ना। ले। अरे जय हो, जय हो, ये के हुए दादा? अरे ये हुए अठ कपारू। हाँ? हाँ, अठ कपारू। अठ कपारू भगवान हुए? हाँ, इनका अठ कपारू भगवान कहाथे। अच्छा। हाँ। इनका कुछ मंत्र वंत्र बा? हाँ, हाँ, बिल्कुल मंत्र, बिना मंत्र के कैसे पूजबा? तो मंत्रवा बताइ दे दादा जल्दी। तुम्हें ये कहे बा ना? हाँ दादा। जय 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 अठ कपारू, सार मरे और साढ़ू। हाँ। हाँ, बस ये जप्या। बस दादा। हाँ, बस जा, काम होई गयो दादा। जय हो, दादा जय हो, जय हो। चीज बन गए। हे भैया, हे राम भवन। हाँ दादा। अरे सुन, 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 सुन। का? मेन चीज तो भूलिन जात रहे। अरे, का दादा? यस बा ना? हाँ। जब पूजा करे बैठ्या, हाँ, तो उनके दहिने गाड़े इनका। अच्छा। हाँ, क्योंकि जौन बा ई पूजा, वो तो ओरिजिनल पूजा हुए ना, हाँ, हाँ। वैसे पूजा करे के बा। हाँ, दादा। हर जगह औरत दहिने पे रहत ही, हाँ। लेकिन ये जगह तुम्हें दहिने पे रहे के बा। अच्छा। और सुना, हाँ। भूसा ले लिहा। भूसा, उ का होए? वही क हवन किहा। अच्छा। इनके जतने गूंजे, वतने अठ कपारू ढकेलत जइहें, ढकेलत जइहें। अच्छा। हाँ, उनके देव देवैया के मरिहें एकदम। पियल पाल बहाई दे। हाँ, जा जल्दी। जय हो दादा की, जय। जा, हो जा, दादा की। जा। जय हो अठ कपारू महाराज की, जय हो, जय हो, जय हो झगरू दादा की। अबहीं आए नाहीं ना, तबले हम अपने अठ कपारू गाड़ ली। हाँ, जय हो अठ कपारू महाराज की। हे अठ कपारू महाराज, इनके दूब दुबैया के चाँप्या जरूर। कहे रहे भूसा सुलगाई दिया। हाँ, तहले हम आपन साज बाज फिट करी जब ले आए। ये का करत है? अरे करत नहीं, हमसे कौन मतलब? हम चलते अपने दूब दुबैया माई पूजत के। जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। जय हो अठ कपारू, जय जय हो अठ कपारू, सार मरई अउ साढ़ू। जय जय अठ कपारू, सार मरई अउ साढ़ू। हे भगवान, ई का कहत बाटे? सार मरे और साढ़ू? सार के मतलब हमार भैया और साढ़ू के मतलब हमार जीजा। हे भगवान, ये हमरे जीजा और हमरे भैया मार डरइया बा का? और ये दुइये त मर्द है हमरे घर मा। रुका, अब हम आपन यज्ञ शुरू करत हई। जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। जय हो अठ कपारू, सार मरे अउ साढ़ू। जय हो मैया दूब दुबैया, सास मरे और नंदैया। जय हो अठ कपारू, सार मरे अउ साढ़ू। जय हो दूब दुबैया, सास मरे और नंदैया। जय हो अठ कपारू, सार मरे अउ साढ़ू। जय हो दूब दुबैया। जय हो अठ कपारू। जय हो दूब दुबैया। जय हो अठ कपारू। या, तोहरो अठ कपारू गई न। कहो, तू हमरे अम्मा और हमरे बहिन के मरबू? तू हमरे जीजा और भैया के मरबा? ले, अब हम तोहरे अठ कपारू का। तू हमरे अठ कपारू को मरबू हो? छितरउबू हमार पूजा के सामान कुल। लागत बा हमार दूब दुबैया माई कमजोर पड़े लागिन का? अब हमें माफी मांगे पड़े ना, तिहिन हमार तो जान चली जाए। हे स्वामी, हमें माफ कर दा, हमसे गलती होई गई। हम एक ठी अम्मा जी के कहे माई गिरे हैं, अब आज से पूजा उजा बंद हो गया। अठ कपारू हमरे तोरे दूब दुबैया माई पेल दिही ना। जय हो झगरू दादा की, भला हुआ झगरू दादा, जौन अकिल दे दे हुए। चल, अब आज से पूजा पाठ ना होए, हम चल के खाना बनावत है। आवा, आवा, तू खा। चल, चल। चला। अरे, हमार घर बसाए दिहा झगरू दादा। जय हो झगरू।